काका हमरे कहे रहेन बरधवा लेके, पता नहीं घर आए हैं कि नहीं। चली देखी, नहीं तो यार कहीं हमका अंधरी पढ़ाए देहे हैं। का रे सारे, तोका दिन भर गोली खेले के रहत है, पढ़े लिखे के नहीं एको अक्षर, दिन भर ये टुकुर टुकुर करिहे। अच्छा, ये बताओ रे, एक जने बुढ़ऊ दादा ही आ रहेन है। अबकी चलते एक जने हमरे मास्टर बाटेन, उनसे बात कइके तहार नाम लिखवा देब, जौन दिन भर टुकुर टुकुर खेलत रहत हू ना, वहीं लइ जइहें घेर्रा के मारिहें पीटिहें, देखू फिर वहाँ पे। सोनू के माई, सुनत बाटू हो? का बा सोनू के बाबू? सोनू के अम्मी, एक लोटा पानी लाके दे दे, थका हारा आवत बाटे, इतना नहीं नसीब होत बा। ले सोनू के बाबू, पानी पी ले। कहाँ से आवत है इतना घाम में गर है? गत रहे हुए अपने खेतवे में। ओए, भिनहू बाबा आए रहन का? नाही, अबे त ना आए रहन। उहे जौन आपे बरधवा नहीं ने, ओए कहत रहन लेके हम गए लावा दे दी। तो हुआँ अपने खेतवा में गए रहे, वहाँ पनियो नहीं मिले, लौटी आए उसने, घाम इतना रहा। अरे तू का फालतू परेशान है, घरा देखे हैं, चला ही घरहिन पे, इतना घाम मूड़े चढ़े आए बाटे, बिना फालतू तू चला जात है हुआँ। हे भगवान, आवत आवत तो थकाई लाग गए। इतना दूरी गाँव है, बरधवा ले जरूरी है, नहीं तो अबकी सीजनिया खेतिया हम कैसे जोतब? हाँ, ले ली तो वही से आपन जोत ले करब धीरे धीरे। का सोनू के माई, एकरे जुआँ में बहुत होई है का? बिलबिलात क्या करे? मुंडा करवा दी का एका सारे के? अब ठीक है। चला माही नउआ खेल जे इनका बताई। और भैया? अरे बाबा, पा लागी। खुश रहा, खुश रहा बचवा। बैठे। और दुल्हन भले आओ? हाँ बाबा, भले। तो भैया, बरधवा कहाँ बांधे आ बेटवा? यही पिछुआ बांधे बरधवा। अच्छा। हाँ। तो उहे हम कहे चला जाई अंजोरे अंजोरे, बरधवा ला ली बिहान भैया, आलू खेत हमका पनवई के बाटे। हाँ, उहे हम सोचे जाई हो आई जल्दी। ठीक करे, हम ही तो का लगतो रहे ढेर देरी से। हाँ। उहे बरधवा हमका जान कहा दई दे बेटवा, और अब इहे खेतिया के सीजनिया आई है, हम जोत बोए ली, तो बड़कऊ जने इहे कमाई में भैया, सारा पैसा दे दे बेटवा, टेंशन जिन ले। ओके चिंता जिन कर बाबा तू, ओके चिंता बिल्कुल जिन कर। हाँ। का बा दुल्हन, एकरे बहुत जुआँ करी है का? और का बाबा? हाँ? हाँ। अरे मुंडा करा दे बेचारे को का, पोस ना जाए। मैं जाब इनके नाव के लिए। हाँ, ले आए जा भैया इनका, मुंडा करा दे, हाँ? ठीक है, तो चली जाए, गोरुआ दिखा दे हमका। हाँ, चला, हाँ? देखे कवाला या, चला, हाँ। हाँ, हाँ, बेटवा, बरधवा उहे दिखा दे, तो जानता है, ताकि अंधेरे लेके चला जाए। बहुत लंबा पर थक जाए रे भैया। चला। चला, चला, दिखा दे। चल तही दुल्हन। सोनू के माई रुका, आवत है, हाँ भाई। ठीक। अरे बहुत यार, दखिन उताला। दिन भर खेलत रहत है, नहाबे उहाबे ना कभो, तो पिराए ना जुआँ हेरबे तो। नहाई तो। नहात है। अब भाई जा, आवत है तोरे पापा तो का भेज दी मुंडा करवा ले बता। मुंडा ना हो। काहे ना हो गया? हम जात हो बाबू लगे। हैं? हम जात हो बाबू लगे। नाही तो का मैं मुंडा करवाऊँ, बेरुका रहा। आवे तो बताई तोका। हम होबे नहीं करे तो तुम्हारे गिरा दे। ओका मारा पहले तब भेज देती। अम्मा, जब बियाह हमार कब होए? अंडा भरे के बाटू, यह करे का हलबुलात बाटू। तोरे बाबू आवत हैं, कही तो फिर सरियावे का तुम कराई किताब दिया। कब होए? अब तोरे बाबू आवे तो बताई। ठीक है। आवा। भैया। आओ बाबा, देख ले बरधवा ये यहाँ पे। ये है? बरधवा तो भैया बहुत खवाए पियाए लागत है। एकदम एका, हाँ, यही तो दिने भर हम इनके खवावत रही थे। एकदम बना सुना बात है ना। और का? हाँ भैया, 1.5-2 बीघा तो चाहे जैसे जोतब। आराम से, आराम से। हाँ। खाए पिए हैं, मरते तो नहीं भैया। नाही, बहुत शुद्ध बरद है। हाँ? मरते नहीं। हाँ। देखाई में जनात है, लेकिन थोड़ा डेर लागत जानत है। हाँ, डेर तो लगबे करत। भैया। कतौ उछाल के मार देन भैया। नाही, नाही, मरते नाही। तो कितने के देबे भैया, सही सही बताओ। अब बाबा यार बताए तो रहे तोका। उतने के देबे भैया, कुछ कम न पड़े? अब का कम करी, कम तो कह दे रहे। अरे घर में रहे जान ले, तोहरे न घर में है भैया। कबो जोते ओते काम लागे तो लऊ जा सकत है, जाने? हाँ? 100-50 और कम दे दे, और का बताई? समझ के दे दे भैया। ठीक है? हाँ। हाँ। तो कहाँ से रस्सिया है? वाह, बांधे। हाँ, का भैया? हाँ? बरधवा के रस्सिया पकड़ा, तनिक पहुँचवा दे भैया। हाँ, ले ले, हाँ? ले ले। हाँ। रुक। पहुँचवा दे। जा, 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 जा। हाँ। चलो भैया। पापा, पापा, बरधा ना बेचा। हाँ? का भा रे? बरधा ना बेचा। का भा? काम आए। काम ना आए यार, डाल जाए का यार। चला। और भैया, चला पहुँचवा दे भाई। आओ, चलो बेटा। आओ, आओ, चल। आवा भैया, चल भाई, आवा, जोते काम में आ गया। चल।